अरे बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के, कबले जुगा के राखी हई कोमल शरीरिया के। बलमा कदर न जाने। का करत है तैं, हैं? रील बनाइत है। रील बनावत है, गँउवा वाले का कहत है, चुखरी के पतोहिया छत पे जाके रील बना के ऐसे गाना गावत ही। तो कहइ दियो ना सबका, तू सबका का सुनत हो? अरे कहइ दी, कितना बेइज्जती होत है। बेइज्जती बहुत डरात है यार। तोहरे चक्कर में हमार मूड़ पिराए लाग है। जा तेल वेल लइके आ, दबाओ हमार मुड़वा, हमार दिमाग खराब होइ गया है। निकरित है बहरवा तो बेइज्जती होत है। जा लइके आओ, जा। ठीक है, जाइत है। कवन मेर मुड़वा दबोटत है? कवन मेर दबोटित है? थोड़ा जोरे दबोट। दबोटित तो हम जोरे। अब्बे कौनो मेहरारू से बतवाए का है तो चिपिक के मुँह मुँह डार के बैठ के बतवाबो। अब मुड़वा दबोटे के भाई तो ऐसे ऐसे छुअत ही। बड़ी अच्छा, तब रुक जा, तहार हम मुड़वे खूब कस के दबोट दी। हाँ, तो दबोट ना। हाँ, रुका रहा। मेहरारू होए बाऊ, का होए, मूड़ दबोटत ही। कहाँ चली गए? देखो। दबोट दी? हाँ, दबोट। सही कहा था, दबोट दी? अरे, तो मजाक करी थे, दबोट ना। तो समझ जाए, खूब कस के लागी। अरे, ई नाई, नाई ना दबोट, हमार ठीक होइ गया, हाँ। ठीक आ गया उतना जल्दी? हाँ, ठीक आ गया। सरासर कला रहा तो। हाँ, हाँ, ठीक होइ गया। अंश के पापा के जाने कहाँ गए हैं, गोहूँ के सींचे के परा है, कौनो काम वाम बिल्कुल लागत है कुछ दाल में काला है, के जाने मेहरारू न पटाए हुआ। आवा दियो तो आज उन्हें हम बताए थे, गोहूँ एते एते होइ गए है और सींच नाई गए है बहिनी। का बरबरात है? अबे तो कहाँ रहे हो? कहाँ रहन, माने खेतवे गए रहन घूमे। बप्पा गए हैं अकेला ही कि मरत है खेते में, तू का करत रहे? अरे ना हम जा पावत रहे खेतवा गए रहन, देखा कि गहुआ सींचे लाग भा कि नहीं। अरे कोनो लड़की से सेटिंग तो नहीं रहा? हाय दादा, हाय राम, धरतिया फाट जाए, आसमान गिर जाए, हम कब्बो ऐसन ना केन तो कैसे कह दे आज? अबले तो आए ना जाता, जब हमसे इतना प्यार करत रहे तब आवत रहे घर सुबेरे से। अरे तो मने खेतो तो जरूरी है कि खाली बस तोहार मुँह देखी गोरहर का? चला जाओ डुमरियागंज से एक बोरा खाद लेके आओ, जाओ गोहूँ में फेंक दो, दो चार रोज के बाद में सींच गए है। ठीक है, बप्पा सींचत है। ठीक है बाबू, जाइत है, जब बियाहवा कइ लिहन तुमसे तो करही पड़ी तोहार वाला। का करे कैले सुन्नर मेहररुआ चाही। हाँ। तो कमा के गुटखा खा के चला गए, धोआ सफाई नाई बिलगावत है, एको काम करत नाई है, पता नाई कहाँ गए, आवे तो बताई थन। हाँ, देखो गए हैं खाद वाद लावे कि वैसे हैं। का हो भौजी, बड़े परेशान नजर आवत हो। ई भैया देख। का करे भैया, देखो, तू गुटखा खाए के चला गया है, देखो, एको काम वाम बिलगात उलगात नाई है। आजकल लागत है सेटिंग में बाज है, और कुछ नाई है। सही कहा थी। हाँ। हमरो मेहररू ऐसे परेशान करे रहा थी, पूरा काम हम करी है, और वो खाली खात ही, बनावत ही, और मोबाइल में टीवी वीडियो देखत ही। बस, हमरा तो वह नहीं करत है, कुछ नहीं करत है। घर से लेके बाहर तक हमें कहीं होटल वोटल में खाना खवाई, डुमरियागंज में घुमाई मैदान में। नहीं भैया, जौन हमार पति है उहइ ठीक है, दूसरे के चक्कर में ना आए ज्यादा परे, चाहे ऐस परबो तो घरहू जाबो, बाहरो जाबो, तो ऐसे बढ़िया है, चाहे नीक चाहे बेकार, अगर जौन पहिले मिला वही से शादी किया। बात सही है तोहार, उहे सोचत रहे, हमहू परेशान हन, तुहू अपने से परेशान ही। नहीं भैया, हम बहुत खुश हैं, हम परेशान ना हैं अपने से। घुमाओ उमाओ ले जाते। नहीं भैया, मैं तो ना ले जाते हैं घुमावे। चलो घुमा ले, बहुत बढ़िया होटल खुला है। चलो तो ठीक है भैया, घुमा लाओ, चलो। ठीक है, अब हम आई थे तब ले चली थे। ठीक। बताओ, तेल वेल लगाए दिहन और फिर कान कहाँ चल गए। ई नाई सोचिन कि लाओ घरे बैठी, उहे हेरते रहे कि तेल वेल लग गए, अब चलें आपन घूमत हैं आराम से, हमें का करे था। ई तो यार लागत है बुढ़ापी हो गई है, का बड़बड़ात है, चली गई। एक बात है, कहूँ यार सुनाए, कहूँ चक्कर उक्कर चलावत है, आवत है घरा घूम के बस चल जात है। भौजी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। अरे, का हाल है भौजी? ठीक है, का अठिलात हो? अरे, तुम्हें देख लेन तो हम कहे चली हाल चाल ले आई। का बात है, आजकल दुबरान जात लागत है, भैया ना ले जाते जाते कहूँ घुमावे का? अरे जा भला भा, भैया खुदे नहीं घूमे छुट्टी पावत तो हमें कहाँ ले जाए? अरे तो हम कौने काम में आई भौजी, काहे टेंशन लेती? सही? कौने काम में हम आई भाई? तो लई चलते तो आज भी जा, जा खवाए लो। तो चलो डुमरिया घूम घूम के आवा जाए। हे तनी रुक जा, हम तनी कपड़ा उपड़ा। हाँ, तनी पहिन वहिन के आओ, एकदम टाप के हीरोइन लगाओ, चलो तुम्हें घुमाए लाई। ठीक है, रुक जा तो भैया। भैया बताओ ना। हाँ, ठीक है। एक बात बताई, तहूँ ना बताए का। हाँ, ना बताइए। एक काम कर, चल ऐसे चला चली था, नहीं तो कहूँ आए वही जाए, कहाँ कहीं कहाँ सफर के जाए। हाँ, सही बोली, सही बोली। चल। चलो, चलो, चलो। चलो, आज टाप के बिरयानी तुम्हें खवाई थे। चलो ठीक है। चलो, दुआ साथ। लागत है आज तो लॉटरी लाग गई। चलो भौजी, तुम्हें चाउमीन वाउमीन, बर्गर, पिज्जा खियाए लाई दा। चलो। हाँ भैया। जात रहेन, ये तोरे भौजाइया के हम कहेन लइ जाई कहूँ घुमाए उमाए लाई, ज्यादा दिन से घुमाए नाहीं रहेन, तू कहाँ भाभी के लइ जात हो? अरे हम लइ जात हैं तोहरे भौजी घुमावे लंदन। लंदन? हाँ, सोचन लेकिन लंदन उंदन तनी घुमाए लाई। ठीक है भैया, फ्लाइट उलाइट के टिकट तो निकाले हो? हाँ, हाँ, निकाले। हम तो भैया डुमरियागंज तक ले गहूँ बेच के निकाले हम बाबू। ठीक है, चलो। तनी भौजी के मुँह दिखा दियो। काहे हम भौजी मुँह, तू दिखावा अपने मेहररुआ। तू ना दिखावा तो हम काहे दिखाई? तो हम मुँह नहीं दिखाई। ठीक है, तो जाओ। जाओ, चलो। सुनत हो, कौने मेहरारू के लइके गए हैं घुमावे, आवे तब आज उन्हें हम बताई। कहत रहे कि वो फंसाए हैं कभी, लेकिन कोई मानत नहीं है। आज लाठिए लाठी मारे उन्हें। ठीक है, आज आ जाइए घर तो आज। हाँ, चलो घर को छोड़ दी। ठीक है। ए, लेकिन सुनत हो, एक बात बताई। का बात? हम तो कही कि ये सीधा है लकी के पापा। अब जान पायो। लेकिन हम नहीं जानत रहे इतना बड़ा छिनार है। बहुत बड़ा टेढ़ है, लेकिन हम तुमसे कहत ना रहन तो कहती कि हमरे घर में झगड़ा लगावत है ना, तो हम नाई कहत रहे हम। आज तो उन्हें उनके भगवाने जनिहैं कैसे आज उनका निपटारा हो। गरमाए के तेलवा, तेलवा गरमाए के लठिया में बोर के मारियो। चलो तू। लेकिन हमार नाम ना लिहो। हाँ, चलो। का भे इतना बुरा ताकत है, खाली तकबे, खाना वाना बनाए है, खाई, भूख लागे ठंडिया में। अरे जैसे खाए लिए इतना बुरा ताकत ही, का भे बताओ? जहाँ गए रहो वहाँ ना मिला खाए का? कहाँ गए रहेन? अभी हम घूम के आए थे, गन्ना काटत रहेन। तू खूब गन्ना काटत हो, हमें कुल पता है, ठीक है? तू हमें सिखावत हो। का सिखाई थे, इतना मुँह फुलाए बैठी हो? का सिखाई था? तुहे नहीं पता है? अंश के मम्मी के सथवा के गए रहा घूमे? हम गए रहेन? आ? अब तय कहाँ रही है, कपड़वा पहिरे आलोक के सथवा के घूमत रहा? बकरे उल्टा चल, चल पूछा, चल हम कहाँ गए रहे, कितना गए रहे, चल, चल घर तक खबर लइके। कहो, दादा अकेले करत हैं, बकुल तोहरे समझ में ना आवत है। दादा माई है तो कह दिया था, हम ना रहिए तो। नहीं तो हमहू तुम करा जाई। हाँ। तू करे, हम करब। तो तू ही कुल कह लियो बाबू, हम तो ना आए कह पाई। काहे, हम ही मने अकेले खाई थे का? अरे हम तो एक और खाई थे। तो तू एक और भरे करो, लेकिन करे तो तू परी। हाँ। अच्छा। कहाँ तू हमारे मर्द के साथ घूमत रही, आय? हम नहीं देखे रहे हैं। कहाँ देखे तू? कहाँ देखे बताओ? हम नहीं जानते, तू हमें सिखावत हो। तो तू मेरा मर्द के संगरिया घूमत रही हो वो। चला, तुहे घरा बताई थे, चला, अब तहार घरा कुटाई हुआ था, चलो। अरे तो हम ही खाली घूमत रहे, हमें बोलत है, वो अपने आदमी बोलता ही नहीं है, कुछ कहता ही नहीं है। देखो। चलो अपन। हमारा आदमी बहुत सही है हो, हम तो अपने आदमी को बड़ा भरोसा करे हैं। हाँ। देखो, देखो। कितना सीधा साधा है। हम कुल नाहीं जाने थे, चलो घरे, अब तहार धुलाई हुआ था। अच्छा भैया, हाँ। वैसे ही ये बताओ, कैसे इन्हें तू सेट किए रहे हो? अरे जौन टिकुलिया 6 साल होइ गए, टिकुलिया को ठुलाइ दिया हो। लाइक जब भौजी मंगिहैं कुछ, जब लाइक देबे नहीं करबो तो कहबो कैसे सेट कर रहे हो? अरे चुप्पे चुप्पे जाए जाए संझा सुबेरे टिकुलिया सिंदूर बिंदिया हम दे के आ है ना, कहा था कि कैसे सेट कर रहे हो? करे तो एक ठो टिकुली पर फिदा होई गए, हमरे नाई रहा 10 बीघा है, बेच दी टिकुली, तोका इतना पहनाई दी चीज जेवर। चल, अब यहाँ से वास्ता ना रखे, ये हमरे बचपन के दोस्त रहा, लेकिन मेहरारू के चक्कर में ही ये पूरा मारिस मिटाई दे, इस दोस्ती तू ही खत्म कर। कहाँ नीक करे तब? तो हम कहाँ की हन? अब तू बहुत नीक करत ही, रील बनावत ही, गाना बलम ना जाने कदर।